ए मुसलमा, देख केकर फोन आइ बाजता, मोबाइलिया उठाओ रे। देख त केकर हौ, देख। हेलो, हाँ जीजा, और सब ठीक बा? केकर फोन हौ रे? जीजा हैं माई। हाँ? जीजा हैं। जीजा हन, दे हर एहर हमें, हम बतियाई, दे। पूछी हाल चाल का बा? ठीक बाटे। दे, हमहू बतियाई लेई ने, हमहू दे ने, तही बतियाई। हाँ? जब देखा तब फोने में बिजी रहत है, जब देखा तब फोने में बिजी रहत है। जीजा नदीगाड़ू हरदम फोन यही पे करत है, हमेशा यहाँ फोन लगावत है, हमेशा वो खाली तही से बतियावे बदे। तही से ना माई। हाँ। हमके एको दइया पूछत हन कि हला ला माई तू बतियाई ले। सबके पूछत हैं। सबके पूछत हन, लेकिन हमसे बतियाए बदे कहत हन कि खाली तही से बतियाए बदे फोन करत? नाहीं माई, कहाँ से सबके बतियाए बिना। जीजा नदीगाड़ू खाली तोहे बदे फोन करत हन, जब देखा तब चौबीसों घंटा फोने में बिजी भई हऊ। हैं? कैसन बरबरात है रे बहू, आय? अब बरबरात है, एक मिली बाटे, फोने में बिजी बा, दिन रात फोन बिजी बा, फोन बतियावत है। अब काम धंधा एको होई ना पावत बा। अरे ऐसे काम धंधा होए? अरे बतियात होए अपने जीजा साहू कैसे बतियाए? अरे जीजा से अपने बतियावत है तो दिन रात जीजन बिजी रहे, कौनो कामो धंधा करे? अरे काम धंधा तू पूरा ढाऊ खुदा देखा ढाई काऊ करे, हाँ? अरे उ का करे, काई तू नाई करे लाग बा, उ ना करे। उ दिन रात फोने में बिजी बाटे है। खाना पीना कुल बनवत हुआ है, संझा सुबह अरे खाना पीना बनवत, खाना पीना बेढ़ के जाए, उ जीन बनवे खाना पीना, सुतारे से काम धंधा जौन बा तौन करे, खाना हम न बने पाऊ। अरे हम तो खुदे 10 जने के बने के खियाए दे। अरे तू मैं तू बिलानू। आ जा देखा पहले मुर्गी मुर्गा कहाँ बाटे, रहन मुर्गन के देखा पहले जाए। अरे आज है बिहान चली जाए, तू ही रहबू। हाँ, पहले जा मुर्गी मुर्गा देखा पहले कहाँ बा। उन्हन के देखा, उन्हन के पता चलता कहाँ बाटे न कहाँ नहीं। फोन में बिजी बा। आ तू नदीगाड़ू भरसाई के चूल्हा जात है, घूमनी घूमत। ये करे? मुर्गी मुर्गा हम देखी जाए के, तब का देखे नदीगाड़ू? के देखे? जात है, जात है। अब भाई क्या है, हम मरद की मुर्गी मुर्गा ना देखी, का जानी का करी, घूमनी घूमत है। आए ना, घूमा, घूमा, घूम के भाई के भरसाई। ए, लगा है, बहुत ज्यादा दिन के हुआ। कहा था, जात है के बाद? कहा था, मने इतना इज्जत से चला जा। जात है, अच्छा। नहीं, इतनी मार खाबा ना कि क्यों बचावे वाला न मिले। मुर्गी मुर्गा देखे कहा था, तो आए हैं ना, हमें कानून बतावे। हेलो, हाँ जीजा, कहिया आवत है? अरे जल्दी हो तो काहे ने? नहीं, वो तो माई मैंने दिन भर लगा रहा था, हरदम चलात है, हरदम चलात है। अब वहीं कुछ टाइम होत ना बतिया लेने, पता ना करने क्या कहना, हम आराम चलाए, हम चली आए घरे आराम से। ए जीजा, कहा थे ना, अब तो तनी मार तोहर कुछ काम रहा। अरे बहुत दिन हो मिले, अब तो तनी आज के बहुत मन कहत रहा। अरे आवा एक ने, जो घर ना अपन पुरनका वाला, वो खाली बाटे, अब सब नयके में रहे लगे। चला अच्छा ठीक बाटे, और जे जल्दी आया ने। चला चला ठीक बाटे, खाना बनाए के हम घरे में आवत ही ने। रखी। अरे, डाल, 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 डाल। इतना देरी होई गो जीजा, अबे आयन नाय। पता न करने का करथन, तो खाना पीना का कुल अपन बनाई के आई गे। आवत ही माँ कुछ देरी में आई हूँ। अरे, अरे, आयु का? अरे, तू अब आई का जीजा? अरे, का बताई, हूँ रास्ता में मिल गया नहीं जने ने गौवा के। रोक ले। ई कुल काम होत लेट? अरे नाही, कुल कहाँ काम लेट होत है? कैसे कैसे मिले आए हैं, तू, हम जानत है, तू जानत हो ने। अरे मिल गयन गउँवा में एक जन, जानो। चल ठीक बात है। अरे गउँवा में मिल गयन, कैसे छोड़त ना रहे हैं। काहे हमहू चलवा रहे, हम कहे उ तो बहकावे में जाते हैं, वो लड़का भेजे स्कूले जाते हैं, आने। अच्छा। हाँ, तब आए, कैसे मौका मिला है। बहुत बढ़िया करा आई है, इतना लेट लगावत है। हम सोचे जीजा अब आवा, अब आवा, यहाँ हम इंतजार कर कर हम आवत था होई बा। अरे तनी से इंतजार करी तो हाथ गाँव हमें आम जाना तो कितना टाइम लागत है ना। चला, अच्छा, चला अंदर चला। चल, चल, चला, नहीं तो क्यों देख। ये चला ना, क्यों देख। अरे, जाए खिलाड़ी के। अरे, हे, अरे, माऊ, माऊ, हाँ, हाँ, ओ, तू मनइया मावा। अरे साहब, मनइया में गवा। हाँ, अरे साहब, देखा, काहे पकड़ अरे ना। अरे रानी, जनतू ना तो शादी नाहीं कर रहे, तब तोसे हमसे प्यार भरा हा। हम जाना, हम जब देखे रहे ना, तब एकदम दिल जीत ले रहे। अरे, उ तो तोरे दीदी से के मोहरा रहा शादी करे बिना। अगर ना शादी करे तो कैसे मिले आइत? वैसे तू छोट रहो ने, क्यों तो हमसे सदिया करौते ने। ना। यही वजह से तोरे दीदी से शादी कर ले। क्योंकि जब तोरे दीदी से शादी कर ले, तो तब से हमसे मेल जोल होए। हाँ। यही मायरा ना, पहले से हमसे तोसे प्यार आ जाना। अच्छा, हाँ। सही में राजा? अरे दम काका को का झूठ कहत है? यही के बहाने तो शादी करे है। अच्छा। हाँ, तबे तो हमारा तो हरदम मेल जोल होत है। बहुत झगड़ा में माऊ। बहुत दौड़ावत। बहुत झगड़ा माऊ। आज हम इनके पकड़ के पकड़ के हमारे। अरे, आज पकड़ जिन। हाँ। पकड़ छिना के काटी डाल। साथ में खा मम्मी आज हम। अरे, बुढ़े जी, बहुत दौड़ावत है। बहुत जो लोग छिपी खेलत है ना। हाँ, माऊ ने। आज पकड़ ले के बताए गिरफ्त के। और सब बेटा, आज पकड़ ले के बताए गिरफ्त के। ए, बाबू, का बाबू, बाबू, बाबू। ए, खोल, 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 उठ। ए, ए, अटकू, अटकू नहीं। आ माऊ पकड़ाइए, आ पकड़ाइए, आ काट खाम हमें। बड़ाई भाव ना। हाँ। आराम से चल। आ पकड़ाइए, आ। अरे सारे, लागत है कहीं, कहीं निकल गई का? हाँ, बाबू, लगत है। चल, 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 देख आगे चल। चला, आवा। अरे, अरे। बाल, बाल बच गए। अरे बा, तोहार बाबू हन, आपस पुड़िया, हम तो सोचे लागत हम ही खेला हन। का हेरत रहेन? मुर्गा हेरत रहेन था। अरे भाई। जियाओ। आज हम कहे लागत गए। हम और लगा। अरे, अरे, तू जा भाई अपने घरे। हम जाते हैं, छोड़ा, छोड़ा। अरे, जा जल्दी से। अरे, मोर माई। अरे, ई कहाँ? बच गए, नहीं तो आज गए रहे, चपा नहीं रहे। अरे, पप्पा रे।